गेहूं काटब ना करौले बानी बूढ़ा फेसियल, गेहूं काटब ना करौले बानी बूढ़ा फेसियल, राशन लइके आइब कार्ड बनौली बीपीएल, राशन लइके आइब कार्ड बनौली बीपीएल, गेहूं काटब ना करौले बानी बूढ़ा फेसियल, गेहूं काटब ना करौले बानी बूढ़ा फेसियल। अरे कुछ तो लाज शरम किहा कर मझिलकी, दुआरिया खड़ी होइके रील बनावत है, चार मनई देखत हन कि नाहीं देखत हन? अम्मा, रील नाहीं बनवत है। नाहीं, हम नाहीं देखत है, तू का करत है? देखत है, छोटकी के संगे रहत रहत ओकर देखा देखी तहूँ बिगड़ जात है। नाहीं अम्मा, अइसन कउनो बात ना है, हम केहू के देखी देखा नाहीं बिगड़ी है। अच्छा, उ कुल छोड़, पहिले ई बताओ, गेहुआ कटी वटी कि नाहीं? गेहुआ काहे ना कटी अम्मा? तो कब कटी गेहुआ? जब दुनिया के मनई काट के भितराए लेइहें तब हमरे लोग के कटी। हम अकेले गेहुआ काटिब? घरा म तो अउर दुइ जनी हइन, उनसे काहे न कहतिउ? तोका अकेले गेहुआ काटे के नाहीं कहत हई, सबई के कहत हई। कहाँ केहू से कहिउ अम्मा, तू तो खाली हमही से कहत हइउ। इहाँ पे तू हइउ, तुही से न कहब। कहाँ गए बड़की? पता नाहीं अम्मा, जिज्जी कहाँ हइन। अब जाके तुही देखो कहाँ हइन। जाके देखो, वहू कहीं रील बनावत होइहें। जब केहू के चिंतवे नाहीं बा तो हमही काहे एतना चिंता बा? देखो अम्मा, हम बताए देत हई, जेतना हमसे हो सकी ओतना हम करिब। ई हम नाय कहत हई मझिलकी, हम ई कहत हई तीन तीन ठी पतोह है हमरे, तीनों जनी मिलजुल के गेहुआ काट लो, कई दिन लागी? इहे बतिया जउन तू हमसे कहत हउ अम्मा, इहे बतिया जाके जिज्जी से कह देउ, छोटकियो से कह देउ। कहाँ गए बड़की, तनी ओका बुलाओ तो। जिज्जी, ए जिज्जी, अरे सुनबू, अम्मा तुहे बोलावत हइन, तनी आओ। काव कहत है मझिलकी? जिज्जी, हम कुछ नाहीं कहत हई, जउन कहत हइन अम्मा कहत हइन। काव कहत है अम्मा? कहत हई तोहरे लोग के कुछ चिंता उंता बा कि नाहीं? देखत हई मझिलकी यहाँ रील बनावत बा, आ तू का करत है, हमें कुछ पता ही नाहीं बा। गेहुआ कटी वटी कि नाहीं? अच्छा, यही मारे बोलायु है, तबे तो हम सोचे का करे के बोलावत है, काहे नाहीं गेहुआ कटी? सब केहू मिलके गेहुआ कटवाए लेव, और जाके तनी छोटकियो से कह दे, उहो आके गेहुआ कटवाए ले। अम्मा, पता नाहीं छोटकी गेहुआ काटे जइबो करी कि नाहीं जाई। अबहिन तू छोटकी से कहिउ हइये ना, अगवे जान गइउ छोटकी जाई कि नाहीं जाई। केतना मेल है हमरे तीनों पतोहियन में, बिना बताए सब सबके मन के हाल जान जात है, के जाई के नाहीं जाई, के खाई के नाहीं खाई। पतोह होय तो हमरे पतोह जैसन, बिना कहे सब बतिया ये लोग जान जाती। जाके पहिले पूछ के आओ, केतना दूर बा हमरे लोग के खेतवा, बगलिए तो बा, सबके मिलके कटवाए ना सकती हूँ? तनी मझिलकी छोटकी से पूछ के आओ तो, तुहे कहिन है, तू जाके पूछ के आओ। बेधे देहिया में गरमी बेसी राजा जी, लगवाए दीन घरवा में एसी राजा जी। बेधे देहिया में गरमी बेसी राजा जी, लगवाए दीन घरवा में एसी राजा जी। तू तो सूत जाला मार के देसी पौआ राजा जी, लगवाए दीन घरवा में एसी राजा जी। तू तो सूत जाला मार के देसी पौआ राजा जी, लगवाए दीन घरवा में एसी राजा जी। बेधे देहिया में गरमी बेसी राजा जी, लगवाए दीन घरवा में एसी राजा जी, लगवाए दीन घरवा में एसी राजा जी। यहाँ काव करत है छोटकी बैठ के? जिज्जी, दाल बीनत हई। उ तो हमहू देखत हई ते दाल बीनत है। जब देखत है तब काहे के पूछत है? अम्मा कहिन है पूछे के, तब आए है पूछे। ई कुल छोड़, चल गेहूं काटे के बा। केतना गर्मी पड़त बा, देखत ना है? नैहरे में तो कहियो हम गेहूं कटबे ना किए, तो यहाँ का गेहूं काटे जाइब? नैहर के तुलना ससुरारी से करत है? चाहे नैहरवा में किहे रहो, चाहे ना किहे रहो, ससुरारिया में तो करही के पड़ी। जल्दी चल गेहुआ काटा, अम्मा केतनी बिगड़ी है तोका पता बा? जाए दुनो जनी काटत जाओ ना, हम तो नाही जाइब। ऐसे नाही जाइबे, अपने मन के होई गए तैं। जात है यही लगे अम्मा से कहिब। अम्मा हो, उ तो मना करत बा गेहुआ काटे से। का कहत बा छोटकी? कहत बा गर्मी बहुत पड़त बा, यही से उ गेहुआ काटे ना जाई। वैसे बतिया कौनो गलत ना कहत बा, सहिए कहत बा। तोहरे तो मने वाली होई गए, उ ना जाई तो तुहू ना जाइबू, बस खाली पटीदरिये में चूर रहो। का हम पटीदारी करत हई? छोटकिए तो कहत बा कि नैहरवा में कहियो गेहूं कटबे ना किए, तो का ससुररिया में गेहूं काटिब? अम्मा, का छोटकी के नैहरवा वाले जनती ना कि हम लोग के खेती बाड़ी बा? के कहत है नाई जनतीन? बियाहवा के पहिले पूछे नाई रहिन कि तोहरे कै बीघा खेती बा? बताए ग रहा 4 बीघा खेती बा। पहिले पूछ लीन कै बीघा खेती बा, जब बताए दिहे कै बीघा खेती बा, वही लागे रिश्तवे पक्का होइ गए। वही लोग पूछ के गलती कर दिन ना, ना पूछे होतिन तो आज उनके बिटिया के गेहुआ ना काटे क होते। वही लोग पूछे चाहे ना पूछे, उनके बिटिया नैहरवा में चाहे गेहुआ काटे बा चाहे ना काटे बा, लेकिन ससुररिया में तो ओका कटही के पड़ी और सबके काटे के पड़ी। ई कुल कहब नाय चली कि ऊ नाय काटत बा तो हमहू नाय काटिब। पटीदारी एकदम नाय होए के चाही घर में। एक बात कान खोल के दुनो जनी सुन लेत जाओ और जाके छोटकियो से कह देव, बिना कान पूछ हिलाए जहिया खेतवा में के गेहुआ कट जाए के चाही। कउनो दूसरे के यहाँ नाय पठवत है गेहूं काटे, अपने खेते में पठवत है गेहूं काटे। शर्म कौन चीज के बा? तब चलो जिज्जी गेहुआ काटे। तै तब तक चल के अपने हिस्सा के गेहुआ काट, हम छोटकी के लिया के आवत हई। ए छोटकी, छोटकी, बिना कान पूछ हिलाए चल के गेहुआ काट न। का कहियो जिज्जी? हम नाही कहत हई, अम्मा कहत हईन बिना कान पूछ हिलाए चल के गेहुआ काट न। अब तनी तू ही बताओ जिज्जी, इतना चिर्री यस घाम होत बा, यही में तोहार गेहुआ काटे के मन करी? नाही छोटकी, ई घमवा देख के तो हमार एकदम मना नाय करत बा गेहुआ काटे के। का करी छोटकी, इनकारो तो नाय कह सकित। अम्मा कहत हन गेहुआ काटे के तो कटही के पड़ी, ये में मझिलकी अगवे कूद के चली गए काटे। अब मझिलकी गए बा काटे के तो हमहू लोग के काटे के पड़ी, मझिलकी ना गए होते तो हमहू लोग ना जाई। जिज्जी, का तू खाली मुँहे के तेज है, दिमगवा के तेज ना है? अरे तो गेहुआ काटे में का अपन दिमगवा लगाइब हम? केहू के घर में झगड़ा लगावे के होते तो अपन दिमगवा लगाए सकत रहे, अब गेहुआ काटे के लिए का दिमगवा लगाई? जीजी, तब एक काम करो, जैसे हम कहत हई वैसे करो। तुहू आराम में रहिबू, हमहू आराम में रहिबू। देख छोटकी, बीमारी के बहाना बना के नैहरवा जाए के लिए ना कहे। तुहू भल वैसे ही बाटिउ जीजी, नैहरवा जाए के कहत बा? तब काव करे कहत है? जीजी, टेंटवा वाले के नंबरवा बाय ना तोहरे लगा, जौन बियाहवा में टेंटवा लगाए रहा? हाँ, बाय तो ओकर नंबरवा। काहे, का होई? खेतवा में टेंटवा लगवाओ, ओही के नीचे बैठ के हम लोग गेहुआ काटे के होई, तब घाम नाय लगी। ई तो तय बहुत बढ़िया बात बताए टेंट लगवाए के, ऐसे गेहुओ कट जाई, घमो नाय लगी। हेलो, के रमेश भैया, पहचाने हो हम्मे? नाही तो, के बोलत है उ? अरे, जेकरे छोटके देवरवा के बियाहवा में तू टेंटवा लगवाए रहे हो, वही से बोलत है। अच्छा, अच्छा, पहचान गए। का कहत है उ? कहत है रमेश भैया, तनी हमरे खेतवा में आके टेंट लगाए देव तो। पैसवा, पैसवा के देई? अरे, तू पैसवा काहे चिंता करत हो? पैसवा हमार सास देंगे। जितना जल्दी होइ जाए, आके टेंटवा लगाए जाओ। अच्छा, हम फोनवा रखत है। नमस्ते भैया, जल्दी आयो। अब गेहुआ काटे में मजा आई। यहाँ तो केहू देखाते नाय बा। कहाँ रह गई जिज्जी, कहाँ रह गई छोटकी? वे लोग यहीं आवा करें, हम तो अपने हिस्सा गेहुआ काट के धई दिए ही, अब आके काटा करिए। जानत है छोटकी, टेंटवा वाला आवत बा टेंटवा लगावे। कितनी देर में आई जिज्जी टेंटवा वाला? बस पहुँचही वाला होई। तू लोग अबहिन यही बाटू जिज्जी, का करत रहू घरा में? हम तो अपने हिस्सा गेहुआ काट के चली आए। अरे जात है, जात है, तै अपने हिस्सा गेहुआ काट लिए ना। वैसहू हम लोग बहुत मेहनती है, घाम बयार से नाय डेराइत। केतनो घाम बयार रही ना, हम लोग वही में गेहुआ काटिब। तोहरी नाई नाय कि अगवे कूद के चली गई गेहुआ काटे। आओ चल छोटकी, हम लोग गेहुआ काट आई। देखो भौजी, टेंटवा ठीक लगावत है तो? हाँ, हाँ, एकदम ठीक बा। तनको घाम जहिया ना लागे चाही। टेंटवा तो लगाए देत है भौजी, पैसवा के देई? अरे पैसवा, पैसवा काहे रट लगाए है? कहे रहे ना पैसवा हमार सास देंगे, कमवा खतम होते तुम्हें पैसा मिल जाई। कैसन लाग जिज्जी हमार बुद्धिया? जैसे तय अजब के बाटे वैसे गजब के तोर बुद्धियो बा। हम तो यही के निचवा खटिवा बिछाए ले, बस सोए सोए गेहुआ काटिब। घरा जइबे नाय करीब हम, कितना मजा आवत बा। चाची, ए चाची, ए चाची, यही खरवसवा में तोहरे केकर बियाह पड़ा बा? बियाह? अरे अब कैसन बियाह? तीन ठो बेटवा रहे, तीनों के बियाह कइ दिए, छुट्टी पाए गए, अब तो केहू के बियाह हुआ नाय बा। तब चाची का करे के खेतवा में टेंट लगवाए हो? एकरे खेतवा में? तू तो वैसन अनजान बना, तू जैसे लागत बा तुहे कुछ पता ही नाय बा। तोहरे खेतवा में और केकरे खेतवा में? तनी चल के देखी तो, केकरे इतनी बड़ी हिम्मत पड़ी बा कि हमरे खेतवा में टेंट लगवाए बाटिन। जिज्जी हो, ई खेतवा में कैसन टेंट वेंट लाग बा? लाग नाहीं बा, लगवाए ही, ताकि यही के नीचे बैठ के गेहुआ काट सकी। इसे गेहुओ कटाई होइ जाई, घमो नाहीं लागी। वाह जीजी, कैसन तू व्यवस्था किहू है? हम काटे घामे बयारी, और तोहरे लोग अपने लिए टेंट लगवाए लिहू। तबे तो हम सोचे कि एक साथे गेहुआ काहे नाहीं काटे आयु। का रे मझिलकी, ई हमरे खेतवा में कैसन टेंट वेंट लाग बा? अम्मा, जीजी से पूछो, यही लगवाए हैं। का रे बड़की, ई काव देखत हई हम, कैसन हमरे खेतवा में टेंट वेंट लाग बा? अम्मा, गेहुआ काटे के लिए टेंटवा लगवाए है, हम नाहीं लगवाए है, छोटकी लगवाए बा। का रे छोटकी, खेते में केहू टेंट लगवाए के गेहूं काटत है? का अपने नैहरवा में से टेंट लगवाए के गेहूं काटत रहे है? अम्मा, अपने नैहरवा तो कहियो हम गेहूं कटबे नाहीं किहे रहे। अब तू अचानके गेहूं काटे के कहबू तो कुछ जुगाड़ तो करही के पड़ी। औरो केहू टेंट लगवाए के गेहूं काटत बा? दुनिया से निराली हेउ कि टेंट लगाए के गेहूं कटबू? टेंटवा वाले के पैसवा के देई? अम्मा हो, तू देबू और के देई? टेंटवा के निचवा मान लेव छाँव बा, यहाँ गेहुआ काट लेबू, और टेंटवा के वहरियन जब जइबू घमवा में, तब कैसे गेहुआ कटबू? जहाँ जहाँ गेहुआ काटे जाए, वहाँ वहाँ टेंटवा उखाड़ के ले जाके लगाई देब। अब यह देख लेव अम्मा, हम अपने हिस्सा के गेहूं काटे घामे बयारी, और जीजी और छोटकी अपने लिए टेंट लगवाए दीन। जितना पैसवा टेंटवा वाले के देबू, उतना पैसवा मनई मजूर लगाए के गेहुआ कटवाए लेतिउ। अरे, हम नाही लगवाए हैं। पैसवा तो तू ही देबू।